माई बाप नरके में हमका लाई के ही कह दे बाटे, हमका बर्तन माजे पड़त बाटे। एक जौन हमार ननदवा रंडी बाटे, कढ़ैया पेले कही दे, बस पेले और कुछ न करे। एक जौन हमार भगवती के लूटा बाटे, ई तो तौर एकर मन बढ़ाई देहे बाटे। हमहू बहुत एनकर ननद रानी बोलावत बोलावत मन बढ़ाए, अब हमहू। हे रे, हे रंडियवा, हियाँ आव। का हुआ भौजी, केका बोलावत हऊ? कहीं के बोलावत ही रे। काहे के, अब जल्दी बतावा। हे, ये बर्तनवा माज दे। हे भौजी, मार मुड़वा बहुत तेज पिरात बाटे। अब तो तोका काम करे कहे, अब तो तोर मुड़वा गड़िए पिराबे करे रे। अच्छा पिरात, जब तोहर पिरात पसर जा तू लप से। कौनो कुछ न काम करो, छोड़ के बैठ जात ही। गर्ज लागे करबई करबू। हे माई, हे माई, अउ भौजी हमसे बर्तन मजवावत रहन, हमारा इतना तेज मूड़ पिरात बाटे और हमका खूब गरियावत रहन और ऊपर से इतना गारी देत रहन, इतना गारी देत रहन कि बर्तन छोड़ के चली गई तुरंत ही। रुकी रहा बिटिया, बोलावत है। हे रे, हे पतोहिया, हियाँ आव। बहू आहे चल्लात हू। देखत है माई, कितना तेज गरमान बा। का रे, हमरे बिटिया से बर्तन मजवावत, हमरे बिटिया मूड़ पिरात तब। हे अम्मा, तुहू से ऐसे बोले सा? नाही अम्मा, ई तुहू से केतना झूठ बोलत बाटे, एकर मूड़ गड़ कुछ नाई पिरात बाटे। तहू शांत रहो। चल बिटिया, तोका सुई चुकवाए आई और दवाई दवाए आई। हमरे कुछ भवउ नाई बाटे। माई अब्बे हमका खातिर दवाई ले, सुई लगवाए। जाई देखा कुल छोड़ा, जा पहले बजारे में राइस मंचूरियन खाबे हम तो। का हो ननद रानी, का सोचत बाटू? कुछ ना सोचत है, कहत है कि हाँ चला रे, हमरो तबीयत तबीयत ठीक हो जाए। हे पतोहिया हमार, जा झोलवा लेहे आवा। अच्छा ठीक बा, जात ही। हे माई, जाई मेकअपवा कइ लेई। चुप! मूड़ उड़ पिरात बा तउ मेकअप करबू? अरे करे चली त्रिज के। अरे करबू, देखत ना, लियाऊ ना जा बजरियन तोहका। अच्छा ना, रहे दे। ले हम झोला। तू पकड़ झोला, वही चलता हूँ। उन्हन चली गई, अब हमहू जात ही आराम से सोई। ई का लगावत है रे? चश्मा लगावत है, रिस्क निक लागी जौने। निक लागे जात हो कि दवाई लाई जात बाटू? अब पूरा हमें घासे में ठेले जात हुआ। अबे देख तो घसीट के पेल देबी। हे माई, थक गए, चला हो पिछवे खमड़ही बे, हम बैठ के सोताई ले, घरे जाब कुल काम करेन रहे, नाई था अगोई चली जाब ना, हमसे कुल काम करवाए। ए मोरे भैया रे, तो हमका गिराए दे, हमार चश्मा कहाँ रे? माई तो शरीर इतना कमजोर हो गई, उठ जल्दी से चल। हमार चश्मा दे पहले। अरे हने हेवत बा। चल। तू आज हमका नरके में लिया चली आई के हूँ। हे माई, हमका मंचूरियन राइस खियाई देबे। बाजारे में पहुँचे ना, पहले चाय चाय करे लागू। चल मार, चला बाजारे। बहुत सोता चुकी। अब आराम से चलू, अब ऊपर चढ़त हूँ कि ढंगलाइन जिन जाऊ। अबला तू कब्बे समझ लग ढोआवत अच्छा, हूँ। हम लेहे रही, चमाक लेहे रहा ना, देख। ला, ला, समझो कि नहीं आई? बहुत तो बोलत बाटे। हे रे, हे पतोहिया, कुर्सी के लइका आव। ले अम्मा कुर्सी के। अब साथ आवत गोड़ पिराइला, हे जौन चाय चाय ही लगाए रही। जा एक गिलास हमका पानी लेके आवा। ए अम्मा, हे का अब पहले छुए थी, पहले जा गिलास पानी लेके आवा। ना अम्मा। हे अम्मा, हे अम्मा, हे ई स्टलवा के का बिदु लेहे बाटू? ई अपने बिटिया बिदु लेहे बाटी। और हे ई हरियर का गजवा? तोहका बिदु लेहे गाजर, जौन पी के हमेशा घर में उल्टी रहो। हे, हे, हमार स्टलवा कहाँ ले जात हू? हमार अम्मा केतना कंजूस बाटिन, अपने बिटिया बिदु स्टार लाइन और हमई बिदु गाजा लाइन। अब हमहू जाते अपने नैहरे ही, रहबे न करब। बिटिया यहीं रहत जा, हमहू जाते ही अब अपने नैहरे।